लियो देखो ललका दखिनहा, ले आएन अरुई के पाता हम। दाल वाल भिगा दियो, संझक बना दियो, ठीक है? ठीक है हमार जीजी। लागत है ललका दखिनहा खाना वाना होई गया है आज। का बनाए हो खानवा में? अरे बड़की जीजी, बड़े जनी फोन करे रहे, कहे रहे कि परवर आलू की सब्जी भुजुआ और खिचड़ी बनाए ठारे हो, तो उहे बनाए हम जीजी। झिनकू के पापा तनन के लगा फोन करे रहे ने? हाँ जीजी, हमरे ही मोबाइल पे करे रहे बड़े जनी फोनवा। लगावे के चाही हमरे लगे फोन कि हम खाबी है, बनवाए दी है मोटकी, लेकिन हमरे लगे नाई, इन्हरे दोनों मिलन के लगा फोन लगाई बोलत है। आवे दो तब बताई था मन है, तब पूछी तो काहे ने फोनवा लगाए रहे हमरे लगावन। हाँ हमार जीजी, बड़े जनी परेशान रहे आपसे बात करे खातिर, आपका फोनवे नहीं लागत रहा, पता नहीं काहे बड़े जनी बतावत रहे। तो हम कहन जीजी ना आइन, बाहरे गइन, कि जे नेटवर्क सेटवर्क ना हुए, हमरे लगा लाग नहीं तब इन्हन के लगा लगाए हैं फोनवा। हाँ हो ललका, उ खेतवा पर ये नहीं रहत है नेटा, तब्बे नहीं लागत फोनवा। होई गया हलवाई लोग के बिटिया लोग खाना, आज मिली उली कि नहीं खाए के? होई गया सासू अम्मा खाना, चलो ओसरवा में बैठो, लेके आई था हम। पहले ई बताओ का बनाए हो? खिचड़ी बनाए और मसालेदार सूखा सब्जी। हम नाई खाबे खिचड़ी उचड़ी, खा तहरे लोग हलवाई लोग के बिटिया। खिचड़ी बनाएन खिचड़ी। जानत हन हलवाई इनके बिटिया बे कि बुढ़िया नाई खाती खिचड़ी, खटारा नाई पसंद है बुढ़िया के। तब्बो धई दिया उसिन के खिचड़ी, उसिन के धई दिया भतार काटो लुआ के। ली लो तब तहरे लोग ली लो, हम जाई था। अरे अम्मा, खिचड़ी खाना नाई हो का? खातू नाई रोज रोज तो खातू मसालेदार दाल भात, उहा मटन चिकन कुले। आज खिचड़िए खा लो तनी हल्का फुल्का। हाँ हाँ मोटकनो, छप्पन भोग लगाओ तो तहरे तीनों जनी लू। हलवाई लोग के बिटिया लुआ दे, अपन के बुआ दे। रोज हमें मुर्गा मछली खियावत याटिन। अरे जब से तोहरे लोग के राज चलत है, तब से नाई घर में हालत है। नाई तो हम दूसरे तीसरे ले ले आवत रहे, हम खात रहे, अब ये हुआ हमार बाहर रहत रहा। लेकिन अब हमरे कमजोरी हो गया, कमजोरी। खाना पानी ढंग के मिलते नहीं है कुछ। एकदम से हमार जीव कच्चाई गया है। ये हमारा कहा तो कहाँ चल गई घर द्वार छोड़ के। अरे अम्मा, जब जीव कचाई गया तो जा तनी जीवान के आओ अपन, जाओ अपने नैहरे ये घूमी आओ, अपने भैया भौजी लगे। हाँ हाँ, काहे नहीं घुकटाइयो, काहे नहीं? तोहर मर्दा ले जाके कमाई भैया हमरे नैहरवा बिलतिया पूरा थपकिया, जाए कमी बैठ के खाई नहीं। अरे भतार काटे लोग जैसे अपने उतारे ले लुगरी चल गुजरी लेके कर रहा था हमेशा, वैसे हमहू जान दिया क्यों? कहाँ जाई हम घर द्वार छोड़ के? तेरे तने के राजम राज हो जाए। अच्छा अम्मा, गुस्सा हो ना, गुस्सा हो ना, नहीं खाबू खिचड़ी ना खाओ। तू बता दो का खाबू तो हमरे सब बना देते, बताओ। जौन खाए खातिर बता दे जल्दी से। हमें मुर्गा खाए के मन करा था, मुर्गा मंगाओ, बनाओ खूब चटक के। बनवरे लगा फोन कर दो कि मुर्गा लेके आए हुअर से। हम हमार बिटिया मुर्गा खाबे, 2 किलो मंगा लियो। तोरा सब जनी खाओ खिचड़ी खिचड़ा, हम नहीं खाब खिचड़ी खिचड़ा। अरे अम्मा, दिन में खाबू दादा, अरे आदमी जौन बना तौन खाई लियो, फिर रात के मंगाई दे, बनी सबे खा ली मुर्गवा। मटकोना तू हम मंगावे से मतलब है, मंगाए दो दिन हो चाहे रात हुए, हमें सब खाई लेब अपन। तोहरा ना इतना परेशान हो, ना सोचो इतना हमन के बारे में। खाओ लड़ो ना हाथी नहीं हो, अपने मन करे ना दिन देखिए ना रात, मंगाए ठूस ली है, और हमारे दाई दिन रात देखा थी ना। छोड़ो हटाओ जीजी, मन है तो है नहीं, कई दो बड़े जन के लगा फोनवा, आज के ले आई है मुर्गवा, खवाई दी दादा बनाए के, के दिन इनके मने कहा थे, इनके आखिरी दिन हो के जने। हाँ, आखिरी इच्छा पूरा करे चाहे जीजी। का दे रे घुपटे, ये का दे कस के कहो तो? बोल तो, बोल, बोल, का आखिरी बोले है? अरे दादा रे दादा, नगिनिया कनवा तो बहुत तेज बा। फुस से मारा तब सुन लिए थी। कहाँ कुछ कही थे बूढ़ा? अरे बहुत सुना था। जी सुना था, लेकिन बड़े जनी लगा फोन लगाई बोल दियो। कलुआ के महतरिया, ए सोनालिया के महतरिया। हाँ, देखो बड़की जीजी, ई तो बड़े जनी घर ही आई गए। अब मुर्गवा के लाई? ई झिनकुआ के बप्पा का होई गया दादा आज? हमरे लगा फोनवो नहीं लगाए, ननन के लगे लगाए। अब घरा पाइन तब्बो हमें नहीं बुलाते, ननन के बुलावत हैं। दारू उरू पी के हमें भुलाई तो नहीं गया है कि इनके जिंदगी में मोटकी बा, एक ठो मोटकी मेहरारू। सलोनिया के महतरिया, ए कलुआ के महतरिया। हाँ बड़े जने, का है? खानवो नहीं मोटकी खाब है, वहीं से काभे काभे करिहे, उठ के नहीं देखी कि का बुलावत है, का नहीं। लागत है हमही के जाए के परी। का रे मोटकी, तोका सुनात नहीं है? ई बनवरिया रोज तोका हेरत रहा, आज अंधरे दुनो मिलन के हेरत है। दाल में कुछ काला नहीं लागत है तोका? अरे बूढ़ा, दाल में कौनो काला नहीं है। आ जौन दलिया में काला काला देखात है, उ तड़का लगावा रहा था जीरा के, इस काला काला देखात है। हाँ, झिनकुआ के बप्पा बुलावत है, कुछ काम होई और का? हाँ, और का, हमें भुला दिहे कहूँ। अरे मटको, तू भले दलिया में जीरा देखात है, लेकिन हमें पूरा दलिये काला देखात है। एना ललकी देखने एक मर्दे तो बम्बई दिल्ली रहत हिन, यहाँ रहबे नहीं करत है, बनवरिया खाली रहत है। और एक तो ई सीधा बाटे, एनरे बोतल में उतार ली हुई हमरे बनवरिया के। हाँ, और हमारे बनवारी उतर गए हुई है बोतल में। तब्बे, तब्बे आज मोटका के नाई पूछत बा। अरे मोटकी, अम्मा, तोरहू दोनों यहीं है? का सोचत रहे, हमें सब नाई हन का यहाँ? अरे अम्मा, हम कुछ नाई सोचत रहे, अच्छा है यहीं हो तोहरू। भल भाई कि तू मोटका यहीं हो, नहीं बुलावे के पड़त तोहरे सबके यहाँ। का रे ललकी देखे नहीं है, तो उन्हन की कब से आवाज लगाई था, यहीं से का भय, का भय कहा था ही नहीं कि चली देखी का बुलावत है बड़े जनी। अरे हमार ललका जीजी, बड़े जनी आज इतना पूछ पूछ काहे करत है हमन के? अपने लोग के लगे फोन लगाएन, वो देखो घर मालते घरी अपने ही लोग के बुलावत है। कहूँ बड़की जीजी अपने मन में गलत ना सोच ले जीजी। हाँ रे दखिनैया, देखो इन्हन दुनन के, देखो, अब बोलतो नाहीं इन्हन रे, गूंग होई गहिन, गूंग इन्हन रे। देखो मोटकनो, जौन तुहें दलिया में जीरा देखात है, जीरा, उ दलिया, जीरा नाहीं, पूरा दलिये काला है। इतना भरोसा करे तू ललकी दखिनही के ऊपर, इतना भरोसा नाहीं करे के चाहे केहू के ऊपर। अब तोहार मर्द दुई पैसा चार पैसा उन्हन के मर्द से ज्यादा कमात है, ई नाते मन भटकत केहू के देरी नाहीं लागत, जानियो। हमें तो कुछ काले लागत बाटे, हाँ। का बताई, रंग तो कुछ बदला बदला लागत है, हमरे तो कुछ समझ में नहीं आवत है कि जीरा हो कि सही में पूरा दलिया काला है। अरे माई रे माई। अरे बड़े जनी, हमरे सब कैसे आए सकी थे पूछे कि का भय बड़े जनी, का नाई? ई नाई शोभा देत हमन के बड़े जनी, ई नाते हमरे नाई आयन। अरे तो का भा तोहरे लोग हमसे पूछ पछोर लेती हो? मने जेठ से केहू नाई बोलत बतुआत है? जेठ बड़ा भाई होत है, भाई, भाई। ऐसन कुछु नाई रहत है। अब पुराने जमाने के ख्यालात निकाल दो अपने अपने दिमाग से। समझो तोहरे लोग कि नाई? ई जरूरी थोड़ो ना बाटे मझिलका छोटका कि जेकर राखी बान्हो ते एक भाई मानो। जेठ बड़ा भाई भी रहत है। हाँ तो भाई बुलावे बहिन न सुने, ऐसन कहूँ होत है? हाँ बड़े जनी सही कहत हो, जेठ बड़ा भाई तो होबे करे। सही कहत हो, जरूरी थोड़ा है कि जेकर राखी बान्हे उ भाई कहत है। सुनो सासू अम्मा सुनो, जौन कहत रहे कि दलिया में जीरा नाई, पूरा दलिये काला नजर आवत है। ऐसन कौनो बात नाई, देखत हो झिनकुआ के बापा, अरे अपन बहिन मानत है ना, दोनों मिल के बहिन। अब तू गलत सोचत बाटी, और हमहू भरमावत हो सासू अम्मा। अरे मोटकनो, हमरे दोनों जने ही खड़ी हैं तो बहिनिये बनी है ना, हमरे भैया बनी है। अगर अपने लोग ना होई तब नजारा देखतू आपन। बूढ़ा, अब एक्को जबान हम सुने नाई चाहित है। झिनकुआ के बप्पा और ललकी दखिनही के बारे में जानियो, कुछ बोलो ना, और ना हमें भड़कावे के कोशिश करो तू। हम का भड़काइब हो मोटकनो, हम का भड़काइब तुहा? अरे पानी में की हग्गल छुपा नाई रहत है, एक ना एक दिन ऊपर आबे करी। सास होई हमार काम ना कहे के, एक ना एक दिन तुमको मालूम पड़ी तब कहो हमसे कि बुढ़िया सही कहत रही तू। अच्छा बड़े जनी बतावा जा, काहे बुलावा जात रहा? हम कुछ गिफ्ट लाहन अपने कमाई से तोरे दोनों मिलन खातिर, ई नाते बुलावत रहन तोहन के। गिफ्टियो आई गए आज। आज तक कब्बो लाए नाई रहे बनवारी तोहरे सिवाय उन्हन खातिर गिफ्ट सिफ्ट। आज उन्हन खातिर गिफ्ट आए बाटे। गिफ्ट? सलोनिया के महतरिया, ई तोरे खातिर तीन तल्ला के झुमकी लेके आया हन। ले, हमरे तरफ से गिफ्ट। अरे मैया रे मैया, तीन तल्ला के झुमकी, वो बड़े जनी हमरे खातिर लाए, विश्वासे नाई हुआ था। ले, ले मझिलकी, ले पकड़, फिर छोटकियो के दे जल्दी से। ठीक है बड़े जनी, लाओ। हले कलुआ के महतरिया, तोरहू खातिर लाहन तीन तल्ला के झुमकिया। सेम टू सेम लेके आहन तोरे दोनों मिलन खातिर, हले। हाय रे मोरे मैया, बड़े जने तीन तल्ला झुमकी लाए हैं हमन खातिर। विश्वासे नाई हुआ। हाय रे दादा रे दादा, ई आज पूरब से पश्चिम कैसे सूरज भगवान उग गए दादा रे दादा। अरे माई हो, पहले तो बड़े जनी खाली बड़की जिज्जी के बारे में सोचत रहे, आज हमन के बारे में सोच लिए। और वह छोटा मोटा गिफ्ट लाए, तीन तीन तल्ला की झुमकी। हाय रे दादा। कान का सोचे लागल, पकड़ते रही रे। हाँ, बड़े जनी पकड़ी थे, झुमकी पकड़ी थे। हाय my God, दोनों मिलन खातिर तीन तल्ला के झुमकी। अरे मोरे दादा रे दादा, कहूँ बूढ़ा जौन कहत सही तो नाई बा? हाय रे दादा रे दादा। अरे मोटकनो, कही थे जौन बतिया मान लियो, तुमसे ज्यादा हम दुनिया देखे हई और सुने हई, समझे हई, जानियो। ई दाल में कुछ काला नाई, पूरा पूरा काला बाटे दलिया में, जानियो। पूरा नदिया के पनिया काला नीला पड़ गया है। जे सुने ते का कही दादा, गाँव मोहल्ला में जिए भर के अंदर तो छोड़ी नाई, मुँह काला कर दीन हमन के। हाय रे बाप रे बाप, जेकर ऊपर हम अपने से ज्यादा भरोसा किहन, वो हमें धोखा दिए थे। हाँ, हाय रे माई रे माई, हमरे मर्द के इनके सब छीन लिहिन। बाहरे वाली हो तो बाहरे वाली, घर ही में हमसे चापलूसी हुआ था। हाय रे मोरे माई, अब हमार का होई? हमार तो जिंदगी झंड कई दीन रे। अरे भतरा काटी ललकी दखिनही दोनों मिली मिली के। अरे बाप रे बाप, हमरे अटैक ना आ जा ई कुल देख के। तू ही सोच लो मोटकना, तोहरे खातिर खाली झुलनी, आ इन्हन खातिर तीन तीन तल्ला झुमकी। बताओ ई, तू ही तनी सोचो ई, का बात होई? हाँ बूढ़ा, अब तोहर बतिया हमरो कुछ समझ में आवत है, आवत बाटे कुल समझ में। हाय रे दादा रे दादा, अरे मोरे माई हो दादा। बहुत बहुत thank you बड़े जनी, हमन खातिर झुमकी लावे खातिर। हाँ बड़े जनी, हमन खातिर इतना सोचे, हमन के लिए ई बहुत बाटे, बहुत, जितना सोचे रहन ओसे भी ज्यादा बाटे। तो बहुत बड़ा thank you बड़े जनी। अब हक करे आंक thank you, माने हम भाई होई तोनन के भाई, अब कमाई तो तनी चार पैसा, तो हम सोचन इतना तोहरे सब जनी करे ले, हमरे मोटकी के इतना तोहरे सब जनी साथ दिए लो, दुखे सुखे में हमेशा साथ रहत हियो, तो हमार फर्ज नहीं बना था कि तोहरे लोग के दे, जैसे मोटकी के लायक दिए वैसे तोहरे लोग के लायक दिए। टेंशन ना लियो, हमार छोट बहिन हो तोहरे सब जनी। अरे दहिजर को पुताऊ, बहिन कह के तू हमें जरावत हो। कुल जान गए, कुल जान गए हम, तुमसे तो हम बाद में निपटब। पहले हम यहाँ से निकल ले, ई कुल हमसे ना देखे जाए, नहीं तो हमरे सही में अटैक आ जाए, हम मर जाबे। हटो सासू अम्मा, हटो, हमें जाए दो, यहाँ से जाए दो। हे मोटकी, हे, कहाँ जात है रे? है सुन। ओए सुनावा, सुनो, अब का बाकी रह गया झिनकू के पप्पा? सुने सुनावे, हमार तो जिंदगी तीनों जने मिलके झंड कई दियो। अरे हमार अम्मा। ई मोटकी का भा? ये का भा? ई काहे सनक गई?